मालिक, नहीं। अरे, पैसा न मिले। ए, हियाँ से। अरे फूटल करमवा हो, फूटल करमवा, बाबू साहेब कइ टूटल ईमनवा। हाँ यार, जब फोड़ते रहते, फोड़बे की। ए बाबू साहेब, अरे यार, ए, हट जा। बाबू साहेब, ए बाबू साहेब, कहाँ चला गएन? आइ गए हो मुच्छे? हाँ बाबू साहेब, आइ गए। बोलाए रहे का हमका? हाँ, बोलाए रहे यार, काम रहा ना। बतावा। इहे घर यार, असल में पेंटिंग करवाए के रहा है। तो ए पर सबसे ज्यादा कौन कलर जमे? ए पर तो हमरे हिसाब से हम तो कहब आसमानी कराए दिया। नाहीं यार, आसमानी तो आकाश कलर रहा, छिप जाए हमार घर वही में। तो एक काम करा, ए पर पीला रंग मरवाए दिया। पीला नाहीं यार, उ ना अच्छा लागे, बहुत चटक रहत है। चटक तो रहत भाई, ओमा देखा गढ़ाईपन ज्यादा रहत है। हाँ, कौनो अच्छा कलर बताओ, घर एकदम जमे देखे में। मान के चला पर्पल कलर। नाहीं, ई सही ना रहत है यार। लाल करवा ला बाबू साहेब, एक नंबर के लाग गया। अरे लाल ना ठीक रहत यार, बता तो वो आँखी की रोशनी खींचत है। हैं? और का? अब कौन कलर बताई बाबू साहेब? अब कौनो कलर बतावा यार अच्छा। एमा बाबू साहेब हरा कलर करवावा। हरियर यार, ये जंगल के बगली हमार घर है, हम छिप जाए की, हरियर ना ठीक। काला करवा ला बाबू साहेब। काला ना जमे यार, काला कहता है। अब यार बाबू साहेब कौन कलर बताई हम? एक काम करा, नीला करवा लिया। कहो। हाँ बाबू साहेब। ई कलर बहुत जमता है यार, यही कलर कइ देते हमार घर सही रहत। ए कलर तो ना हो पाए बाबू साहेब। काहे? देखा, ए कलर करे बिना चली हम 1000 बीरा पान खाई, ओकरे बाद कतहूँ जाके 1 लीटर पेंट तैयार होए। पान खाई थूके है का ई? का हो बाबू साहेब? छोड़ा तू सब, कलर जिन करा हमार घर, ओसे तनी पोछा मार दे बस। हाँ, वह तो ना हमार दांत वांत सब गिर गए। पोछा मार दे बस। चला ठीक है बाबू साहेब, होइए। कौने जमाना पोछा है ई मालिक रखे हैं? हैं? ई तो गोला प्रकार काम करे। एका ले जाई घरे अपने, लड़कन का दई देब, जौना लइ जइहें स्कूले में। कहो मुच्छड़। हाँ मालिक। ई कैसे पोछा मारता है यार तू? अरे, अब वह बताया बाबू साहेब, जब हमका पता ही हो तो का? यहे से मारा जात है। केस? यहे से। बैठ गया हमारा तो है। बाबू साहेब। है ना, ले। पोछा बड़ा नंबर एक के लगाओ, हमका लगा तुहिन लगाओ, कट्ठे का? अच्छा काम करा। अच्छा करते हैं। एस। हाँ। हाँ, अब सही रहत है। बाबू साहेब। हाँ। कमवा सब होइ गया कहत ही। हाँ। वो पैसवा दे देते, इहे तनिक। पैसा बहिन है ना, जात ही बैंक निकलवाए के, अब तो कुछ देर में ले ले है। बाबू साहेब हो, दे दा, दीपावली आइ गया है, लड़कन को कुछ मिठाई उठाई चाहिए। अरे तो ले ले बहिन, आए ना मौके पे ना। चलो ठीक है बाबू साहेब, कितने देर में आई? आया का 2 घंटे में। ठीक है बाबू साहेब। खाना वाना बन गया कि नहीं? हाँ, खनवा बन गया बाटे। रुक जा, लावत है, चूल्हा तनिक बहार ली तो। हाँ, लावा जल्दी, भूख लाग गया है। एक बात बतावा। का हो? पैसा वैसा मिला बा? पैसा अबे ना मिला, कमवा कराएन है, कहन कि जौन अबहीं जात ही बैंक, आया कुछ देर में लई जाया। अच्छा, हमका बताया कि आज, कल दिवाली आटे, हमका आज पैसा चाहिए। अरे बताए है, सब बताए, कहन अबहीं मिल जाए, चला आया, लई जाया। चला ठीक बा, नहीं तो अगर त्योहार आए पे भी कैसे ना अपन काम होए घरे, बा ना कुछु। अरे तो देख, कहें हाँ भाई दई हैं तो जाए के लाउब ना मिठाई उठाई। हाँ, मिठाई उठाई लइ लेहा, ऐसे दियाली वाली लइ लेहा, तनिक जलावे उलावे बिना। हमका देला बाटेन दुइ ठे पड़ाका उड़ाका बिना रोवे लगिहैं तो। अरे तो पड़ाका कौनो जरूरी है, नमई दगई है का? हम तू समझ सकित ना, मगर गदेला ना समझ सकते इन्हें का। सही है, जा लावा खनवा खाई पहिले। चलो ठीक बा, जाते लावे। तब तक गोड़ हाथ धो ली। ठीक बा। मालिक, ए मालिक। हाँ। कहत ही पैसवा दे देते। किस पैसे? का मालिक, अबे जौन कमवा करे है। कौन काम यार? अरे अबे पोछा ओछा लगाए, घरे के साफ सफाई तोरे करे है। पैसा ना बा। पैसा ना बा? चला हुए पैसे मांगे ऐसे। ए मालिक, इस तरह जिन करा, हमका मिठाई ले जाए का है दीपावली के अपने लड़कियन का। मिठाई ले जाए के त का करी हम यार, हम कहाँ से पैसा दी तोका? मालिक, ऐसे जिन करा, गोड़े गिरत ही हम। गोड़े जिन गिरा। ए मालिक, सब भूखा रह जइहें हमरे घरे का। भूखा रह जइहें, का करी? मालिक, ये पैसा न मिले, चल हियाँ से। भगवान किस कसूर की दी है मुझे सजा, जिंदगी यही है तो जिंदगी में है क्या। अरे फूटल करमवा हो फूटल करमवा, बाबू साहेब कई टूटल ईमनवा। रोज हम खवाई, तू हमका अबकी खवा दे, बता देते। पहले कॉलर छोड़ते हैं। ना छोड़ब। कॉलर छोड़। हे रुक बे, रुक। का हुआ भैया? कैसे बड़ा बहुत दर्द वाला गाना गावत आवे तै? का करी भैया, बाबू साहब के यहाँ काम करे रहे, घरे पैसा मांगे, मार के भैया दे। पैसा देबे। ले 20 रुपया। अरे यार भैया, हम भिखारी। अरे रुका, भिखारी ना हो, उसने अपने जाया, तू अपन का कह जाते घरे में अपने लड़के बच्चे के दे दे। हमें तब से ले 50 रुपया और तू ले ले, ले। अरे यार बाबू साहब, मेरे हाथ के पैसा हम कहाँ ले ले, तू कहा थी लड़के बच्चे के अपने दे दे, दीपावली आए बे जानता है। एका तोसी ले ना जाते, एका तू ले जा अपने लड़के बच्चे के खवावा। ठीक है बाबू साहब। हाँ ठीक है, चला। बहुत गरीब रहनी यार। और दे देवा जाए का है का? ई कवना जनम के बदला लिहला ये भगवान, दर दर ठोकर खाए एक लाचार इंसान। ओ पागल, उठ। कितने में देता हो दिवलिया? भैया, लाई ला, 5 रुपये के एक भैया। 5 रुपये के एक खियाए? हाँ भैया। ए भैया, तोड़ा ना यार। कोई 5 रुपये की अटई? हाँ बा, तोड़ा ना, खरीद के लाए। इसे 5 रुपये के देता है इसे? अरे, रुक जा। हैं? अरे रुक जा बे, 5 रुपये के देता है। ए बा, घोड़े गिरता है, जिन तोड़ा यार, खरीद के लाए। 2 रुपया के दियली आए, बतावा। 5 रुपया के दिए। 2 रुपया के दे तो दे, ना तो ये सब भाई, ये जिन फोड़ा यार। फोड़ डारब। काहे फोड़ा था बा? 2 रुपया के लैला यार। 2 रुपया के देबे? हाँ, लैला बा। सब चाहिए फिर? सब लैला बा, गिन देता ही। को हियाँ का करता है? अरे यार, महंग देता है यार, दियलिया। महंग देता है? हाँ। भाई, दुइया के लगाए है यार। तू सब फोड़त रहेगा। हाँ। अरे यार, जब फोड़ते रहते हैं, फोड़बे की। ए बाबू साहब, अरे यार, ए, हट जा, अरे, अरे यार, जिन फोड़ा ना। पैसे लेबे? ले। ले, ले। हाँ, बाबू साहब। पैसे ले हैं। ले हैं से। आ, चला। ई गरीबी न सहाई, ई गरीबी न सहाई। हमर मेहरारू मंगैले बिया मिठाई। हम केतना घर में दर दर ठोकर खाई, ई गरीबी न सहाई। भैया फोड़ा ना बाबू साहेब, बहुत बना सलाह। का बा भैया, काहे रोवत होता है भैया? का बा भाई? हम हमार दियाली में फूट डाइन, तीन जने रहे। तीन जने रहन? हाँ, बाप बनी, बाप के बिगड़ी औलाद रहन। सही कहा था, ले ना होइहैं, फोड़े न होइहैं। भैया, आजकल के बनावे वाले हैं बाबू साहब, सब बिगाड़े वाले हैं। तो लागत है बहुत गरीब है का? भाई, गरीब हम नाहीं ना, हमार हालत गरीबी होइ गई है शायद बस। रोवा जिन, रोवा जिन, रोवा जिन। हमें ला जानता है, हम अपने मेहरारू का देलक मिठाई ले जात रहे, कपड़ा उपड़ा लेकर ले जा तू, दे दे अपने। अरे बाबू साहब, इतना बड़ा एहसान ना करा, हम जिंदगी में ना चुका पाउब। नाही, हम रोज आज देख ना पाइत आदमी, ले। ना बाबू साहब। अरे भैया, ले ले, हम तो आज दियालिये ले लेते ही ना, खरीद लेते ही। हाँ, दियाली खरीद ले, चले। ला, मिठाइया वाला डिब्बो में हम दियालिये भरते। ला, एक ले ले मिठाई तू, और धोती ले ले। हम कहीं दिवाली ले जाबे, दिवाली हम ना खरीदे ही। बाबू साहब, अपने लड़किया बच्चा बिना लइ जात रहा, लइ जा। हम फिर खरीद लेब अबे। हाँ। हम फिर खरीद लेब, पैसा है हमरे लगे। और दिवाली तोका पैसा दे देता ही ना। ना बाबू साहब, इतना बड़ा एहसान जिन करा, कौने जन्म में चुकाउब हम ई एहसान? नहीं भैया, ले तू दिवाली के पैसा ले ले, भर दे सब। हम जाते हैं फिर खरीद ले मिठाई उठाई। ये दुआ है मेरी रब से, तुम्हें जिंदगी में सबसे मेहरारू का प्यार मिले, मुझे तुम जैसा यार मिले। भैया, अब जिन रोवा ना, हम रोइ देब यार, जिन गावा अब। बाबू साहेब, जिंदगी और हालात ऐसा है कि रोआवत है आज ना, हमहू कबो जान ला बाबू साहेब लखपति रहे। ठीक है भैया, चलता यार, दिवाली तो बिक गया, जा घरे। ठीक है बाबू। लड़का बच्चे के साथे दिवाली मनावा, ठीक? ठीक है। कहाँ गऊ? सुनाता है? कहाँ तू चला गया? का भा? का भा का? खाना ले। ई सब कहाँ मिला तोका? बस ऐसे एक भला इंसान रहन के जौन दइ दी। बाबू साहेब किहाँ गए रहे पैसा मांगे। का भा? कौन जरूरत तोका बाबू साहेब किहाँ जाइन का? का करी, काम कर रहे, पैसा लावे न जाई। ओ इतना बड़ा होइ गए बाटन, तोका मारे लागेन, काम करे रहे तो ओकर पैसा मांगत रहे ना। मारेन का जान ले, नसीबे खराब या, भगवान रोआवत हा तो रोवत ही ना तो काहे के रोबई करी। शुक्र मनाओ कि अच्छे इंसान मिल गए तो तोका मिठाई, कपड़ा, पैसा सब दइ देहेन, नहीं तू आज घरे ना लौट के होता। लौट के आइत, आइत नहीं ना आइत। कैसे ना आउते? आ उनका लिया चलो उनके खियन तो हम बताई उनका। ना, बाबू साहब खिया जिन जा, लाई जाए, मेहनत के धन आटे। बड़वार होइए, अपने खातिर होइए, ठीक बा? चला अच्छा, उठा। तो भैया, आप सबका वीडियो कैसे लाग, कमेंट में जरूर बताइए। अगर वीडियो अच्छा लगा हो तो भैया वीडियो का लाइक करिए, और जे नए होइए चैनल पर, चैनल का सब्सक्राइब करिए, साथ ही साथ में वीडियो का शेयर करिए दबाई के, ताकि हर उ इंसान के लगे ई वीडियो पहुँचे कि जे बहुत गरीब हाँ और बहुत सतावा जात हन। तो दीपावली में भैया ऐसा ना करिहें, जितना गरीब का होइ सके मदद करिहें ज़्यादा से ज़्यादा लोगों का। ओसे आप सबके का है कि उनके दुआ होए ना तो आप सब बहुत आगे जइहें। जैसे कि आज सीन में देखेन होइहें कि हमार मदद करेन, मिठाई ला रहेन, लड्डू 1 किलो, और ओकरे बाद जौन आटे 500 रुपया देहेन है, प्लस जौन आटे झिल्ली में देखा कपड़ा साड़ी देहेन है। तो आपो सब, हम ई ना कहत है कि इतना इतना चीज दें, अगर आप सब 100-100, 200-200 केहू को मदद करिहें ना तो बहुत बड़ी दुआ लागे आप सबका, जान ल्या भैया। बस यही हमारा एक ब्लॉग बोले के रहन उद्देश्य। तो दीपावली मुबारक है सबका। हैप्पी दीपावली। हैप्पी दीपावली। वीडियो मस्त से देखें, एकदम जहाँ रहें स्वस्थ रहें और अपने अपने ज़िंदगी में व्यस्त रहें, हमार यही उपदेश है। तो भैया, अब मिलब अगले वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।